ये भाई, एक तमाचा मारब तो सारी जौन वाली हो, ऊ वाली। दादा बन। आशा कहा था। हाँ। नहीं बताया। के ही रे आशा? भले के यहाँ चला आया। आए नहीं, लियाउ जा। हाँ? हाँ। लिया जाए क्या? हाँ, हमरे दुल्हन कहे कि जा बाबा लिया आया वो जो अट्टे। अब वो इनके विचार बा कि हमार मेहररुआ खोए जाए हुई। हुआ रहे तनी आराम। हाँ, हियाँ जना हर ना धर के है। है नहीं, अकेल तो सिंचाई वाले यहाँ। बाबू हो, बहुत सोवत है। बाबू, उठबे? का भो, जहाँ घर है? जहाँ कहाँ भर है, उ तो होइन गवा। कौने हिसाब से सिंचाई लेते, नहीं बतावा पहले। का भा? अरे, 80 रुपये, 100 रुपये, बहुत करिए, 100 रुपये घंटा तो करते। 3.5 घंटा से ज्यादा चली ना रही। हाँ। 600 कितना इनका होइ गया, 600 के ऊपर बतावा था। एक घंटा बढ़ाए के लिखे होइहैं, और का, बहुत चालाक है। कहे हम चलाए मोबाइल में देखे, कहन तू अपने के हम देखबे, हमरे देखे से मानी जे। हमरे देखे से मतलब का हो? तू जौन करबे इतना इतना हटावा यार, हुई लल्लुआ कहे सींचा, जान्या। हे, का भा? हैं? कुछ ना होता है, उल्टी होते दिखात नहीं है का तोहका? एक मिनट रुका, हम पानी लेके आवत ही, हैं? ले, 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 पानी ले। कहा तही, कब से ही होता है? ले। 2-3 दिन से होता है। ले चलते ही तोका डॉक्टर के लेके दिखा देते अच्छे से, जानती है, तो इलाज कराए दी। तैयार हो, चला। अरे, उ बात ना है जौन तू सोचत है, बीमार उमार ना है। बीमार ना है ना? अरे, हमका तो लागत है उल्टी होत ही है हमका, लेकिन हमार जीव है डरात, तोका बताए थे। तू ऐसे डरात रहत है। का करी और बतावा? चला, उठा, उठा। चला आवत ही। का लागत है। हमरे तो डर लागत यह है, कतौ पथरी उथरी त ना होइ जात यह है। हाँ? नहीं तो बाद में पता लागे कि कौनो बीमारी भयंकर रूप ले ले। का भा? कहा थे अगर ज्यादा दिक्कत हो तो चला दिखा दी, नहीं तो मान ला आगे चल के कौनो मान ला बीमारी भयंकर रूप ले ले तो दिक्कत हो जाए। अबे जान ला छोटे दिक्कत आ, दिखा दी। तू का सोचे लागत है फालतू में? बीमार उमार नहीं, कुछ भाव नहीं है। अरे बतावा, इतनी उल्टी होत है तोहरे तो ये उल्टी ऐसे होत है। मतलब हम समझे ना है। तू बाप बने वाला है। हम सोची का, ई सब होत का? और का? अच्छा, हमका पता है ना आया रहा नहीं, उल्टी उल्टी होत है। चला ठीक है, हम जाते तनिक बहरवाएं। हाँ, जा। और कोनो दिक्कत हो और बताऊ, ला चल के दिखाऊ देबे, ऐसा ना है ना। जाई तनिक बहरवा चला जाई हो। कहत रहा हम पाइप काहे लागे इतना कैसे भवनत कहत हाँ बहस करबे कि क्यों हुए बाबू? का भव? का कही? हाँ। हमरे मेहरारू उल्टी होता है। उल्टी होत क्या ते? मैं कौन अजुक के बात क्या है? अरे कुछ खाए पी ले, वहीं उल्टा सीधा उल्टी होत हो जाए, जो उनते दवाई ला दिया। खात की मोबाइल चलावत रही, हमू ध्यान माछी न खा ले हो। नहीं, बात ना है, बाबू जान। अरे तो ऊ बात ना है, तो भैया लिया के चला जा, दिखाई दे, अब और का बताई? अरे बाबू, तो कैसे हम समझाई, का बताई, समझा। काहे हम पागल ही का? ईब से अम्पट लाइक लगा दी, हमें लिख के बताए द्या। तू ना समझता है तो वह कहत ही हम लिखा ना समझी। तू समझत है, ना हम समझत ही, तो तू समझत है। बात वाली ना है बाबू। अरे यार जी, अब भाई एक तमाचा मारब तो सारी जौन बात वाली हो, ऊ वाली। ओ, तू जो नटे दादा बना। हाँ, हम कही, ये तो अच्छी बात है। है तो खुशी की बात किया, ताऊ का तू गोल गोल घुमावत है, चला बढ़िया है, चला भगवान एक ठीक हम आपन यहाँ वहाँ जाके आपन कतो घुमावत है। कथा का? अरे यह मतलब कि बतावे लागी तू पूरी बात बताई तो जाके समझ में आए हमें। हम हो एकदम डरवा दे रही, तुमको बता देते ही। तू हमका सब का एक डरवावत है हियाँ। अरे ठीक है, हमके तू सब समझ लेबे, लेकिन तू सब ना पढ़े आए का। चला ठीक है, कोनो बात ना, ना, एक काम करा। हाँ। हम तो कहब कि कल परसों में चला जाए, एकदम अल्ट्रासाउंड हाँ, का जांच वाँच कराए ले सब कायदे से, डॉक्टर के जौन टोकर दे, जैसे वो कहा वही हिसाब से मान ला कुछ पौष्टिक आहार दे दे, खाए पिए क्या, हाँ? हाँ। जच्चा बच्चा दोनों जौन आटे सही रहा जाए। अरे जौन गौना, गौना, हाँ, गौना, गौना मुकरती ना का वहाँ थे ना। वो, अरे, आशा कहा था हाँ, नहीं वो माध्यम से नवो जाए तो वो करा देती। नहीं, नहीं, बता के ही रे आशा ही? हाँ? आशा के ही? हाँ? आशा के ही? का हो? हम ना जानी बाबू। तो कैसे बहिन नाव लेहे तै आशा के? अरे वो कई आशा जौन जुड़ा थी, का बोलत हैं? जौन हम समझ गए, जौन गाँव गाँव में रहते हैं, जौन डिलीवरी करवावत थी लड़कियाँ, बहुत डरवा देते हैं। हम समझ गए, तो जी कौनो बात बता। हाँ, हम कहे, हम सोचे क्यों? हम कहे कतो से और चक्कर है, आशा आशा करता है। ये तोरा कह दे, अब हमार जान निकल गया, वहीं दे दे होता दो चार हाथ। उनसे बताए दे, हाँ, जौन चेक करथी। हाँ। और जौन हऊ डब्बो बोले की आवत है, उनहु बोला, उनहु बताए दे ना। अरे पोलियो। ओ, अरे वो अलग है। हाँ, उनका पोलियो ड्यूटी है। अच्छा, तो तू जौन अटे ना, हाँ। जाए के भियान उयान चला जाया, हाँ। डॉक्टर का उकर के, तो ओकर बाद जौन हे, पता ना कै तारीख के फ्री में होत है यार अल्ट्रासाउंड। अरे जा यार, लागे 400 रुपये, 450 रुपया। बतावत ही, सरकारी में कराए कौनो मतलब ना है। हाँ। पता लाग लाइन लगा कुछ नहीं। संझा हो जाए, जाए प्राइवेट में कराए ला, लाग दिखाए दे डॉक्टर का। नहीं, नहीं, चला, बहुत खुशी की बात किया भगवान, कहाँ आप जान ले, ठीक है। हाँ। हाँ, हंसत खेलत जौन आटे, हमरो टाइम पास होए, कतो आवे जाए, कतो से आवत, तनी देख ले, जीव जुड़ा जात है। जाई तनी देख ली। जा, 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 जा। तनी तनी तुही बाहर रात दिन हमका लागत वही। ठीक है यार, बात करते बिना मतलब का। मम्मी फोन लगा के बताई दी तो। जल्दी हो जात, एक दिन घूम आई जाइत हम नतनी किहाँ। ढेर दिन हो गयो। ओकरे बाद अबे ए दुलहिना, दुलहिन। का बा? या देखा या का बा, बाजत। तो उठाए ना पावत, हाँ? हेलो। हेलो। हाँ मम्मी। हाँ बिट्टी, भले हाँ? नमस्ते। नमस्ते, और का हाल है? ठीक है, ये बहुत उल्टी उल्टी होता है। उल्टी होती है? कैसे, तबीयत खराब है का? तबीयत तो ठीक है, ऐसे कोनो बात नहीं है, ये उल्टी होता है ना तो नानी बने वाली हूँ। हाँ, बहुत अच्छी बात है बिट्टी, बहुत खुशी की बात। हाँ, तो ये उल्टी होत है ना, बहुत परेशान कई डालत है। कल परसों बहुत ज्यादा ही होता है। चल ठीक है, तू आराम करा, हम पठाई देब तोरे बाबा के, उनका बाबू के पठाई दी, चली जावा ना हो, यहीं रहा। हाँ, भेज दे, ऐसे भी है, तू बा नाई ना, माई अकेले यही है। हाँ, तो ठीक है, बुढ़ापा में कितना काम बूत करबे, क्योंकि तुहीं के सब करे के पड़त हो, जब आराम हो जाए तो अपन जाइए, लिया जाइए। चलो, ठीक है। ठीक है, चलते बताए दे बाबू से, बाटे नहीं। चल रख फिर। का कहत है दुलहिन? कुछ ना कहत है, जाए कोई बिट्टी के लिया आवे। अच्छा। हाँ, हाँ, उल्टी सुल्टी के होती है ना, तबीयत खराब है थोड़ी। अच्छा, अच्छा। चल जा लिया लावा। हाँ। यहीं रहिए, होए हवाई जे जइए हुआ के करे धरे वाला बा ना। हैं? का होए हवा? अरे मतलब नानी बने वाली यही। अच्छा, जय भगवान की, जान लगी भगवान। अब अपन अपने मान ले इच्छा भी खूब अपन खर्चो करब। अरे कुछ ना दुलहिन, ये जान ल कि बढ़िया हो, कैदा हुआ कौनो दिक्कत, वो तो आए, ठीक आटे, ये लियाए का वजह। हाँ, तू कहते लिया आवा जा। हमरो सपना है कि इतना दिन होई कि बार अच्छे बाजे गाजे हमरो दुआ तब का, कुछ भवा ना इतना दिन से। हाँ। और फिर हियाँ महतारी है, जितना हम कइ लेब सेवा, उतना हुआँ कइ ना पाइए। नहीं, वो सब ना कर पाइए। तो मेहरारू के ना, उनके आजी कितना करबे करिए। सोने के नातिन नहीं आए, जो कुछ होए, आँखी के सामने हमरे सब किए हो। हाँ, ठीक है फिर। आए? ठीक है फिर, जाबे? हाँ, चला जाब। हाँ, तो जा, चला जा बस ऐसे। अच्छा, ठीक है, सुना। का बा? हम जाते ऐसे, हाँ। अब तुरंत नतनी कम लियाए का आऊ। जा, कुछ ले जाया हमार मीठा। अच्छा, ठीक है। हाँ, काहे भी ना खुशी की बात या ले जाया। ठीक है, ठीक है। जा, ठीक है फिर। हाँ। चल। जय भगवान की। दुलहिन हो, ए दुलहिन। का बा? का तू दुलहिन ऐसे नहीं कहती, कपड़वा तो आज पहन। जा निघर जा, तू तो पहने रहा था दिन भर, तो मजाल ना कि बनियानी सनियानी पहन के बैठा रहा दुआरे मुहारे। का दुलहिन हो, एक घंटा बाद गजलवन गा पड़े, आज जाते तो क्यों लिया ली तो ये सरपट्टे निकल जाए। हाँ, हम ये सोचत रहे, गाड़ी से रहे अपन लौट गए। हाँ, अब आई जौन अटे कहाँ के, केसी कहाँ चार जगह वही बदले। अरे फिर बिट्टी को आवे के रहत, मान ले पैदल मजे के चले के पड़ी, ऐसे तबीयत ही खराब ही है। उनके ये तो पहली बार रास्ता ना है। तो ठीक है, आ जाए गजलवन का। हाँ, ठीक है। चलो ठीक है, जाई कइ ली कोनो काम। हाँ, हाँ। ये जाने खुशी के मारा खुश था ये। खनवा खावा भैया। नाही, खाना में भूख ना लागी है। जब खाए के बताया। हाँ, बताओ थइये। का भाभी? कुछ ना, अबे भाना, बैठा माई, ये कहती बैठा। जा खा ले। अरे भूख ना है, चबा ले रहे भुट्टा भूज के ना। अच्छा। हाँ, नींबू लगा के बढ़िया बैठ। मोटा दाना हो तो पचत ना जल्दी। और कहाँ चली गए रहू? गाँव में गए रहे हैं, वहीं में खोदत ही। हाँ, भले यहाँ? हाँ, भले। गिरा रहन कि सही सही पतोहिया मार रही? सही सही पतोहिया मारे रही। जिनके पतोह दबंग होइ जाए। हाँ। और का, हम तो खूब बिगड़े। भले करू। कहत ही माई? हाँ? कुछ सुनू कि ना? सुने रहे तबे तो गए है, पतोहिया मारे रही। अरे, उ ना घरा मा अपने। का भा अपने घरा मा? अरे, खुशखबरी की बात यह है। केहू आए बा का? आवे वाला है केहू। अरे। अरे, नाती होए अब। अच्छा। हाँ। चला, बड़ी अच्छी बात यह है। हाँ, वही तो, वही बताएन भैया आई। हाँ। हाँ। चला, हमसे तो क्यों ना ऐसा की। रहबा ना भाऊ, वही तो बताएन ना, वही अरे बताएन। का या बहिन के या? अब नहीं बताएन तो हमहू बाबू रहे, उनहू ढेर देर उकरे रहन कि उल्टी होत यह का, हम सब तो डराइ गए। हाँ। हाँ, तो बताएन फिर। अच्छा। चलो ठीक है, बहुत अच्छी बात है। हाँ, हाँ, खाए हुए, बहुत अच्छी बात है, अच्छी घरे में होइ जाए, बाल गोपाल खेलें। और का? और का? चलता है दुल्हनिया से पूछे। हाँ, अब हमारे समात ना ने खुशियाली के मारा। पूछ ले, पूछ ले। हमसे बताए से ना है। पूछ ले। कस दुल्हनिया? हाँ माई, बैठे। कहत ही, हमसे बताऊ ना है, कुछ खुशखबरी सुनता ही, उरे? हाँ, सही है माई। अच्छा। हमका पहिले से का बताई, सब परेशान हो जाई, तबे ना बताए। कौने मा परेशानी है? सब ठीक भगवान करिहैं, खियाऊ पियाऊ, हर एक चीज, तू चिंता जिन करा, कौन परेशानी होए? ठीक है। हाँ, चला, अब हम बता देते हैं, सब चीज लिया दें, खाए पिए के दे दें, अपन खा पिए, जानू? ठीक है। हाँ। ए, रुका। का भा? कहाँ जाती है? पानी लावे। के कहिस तोका, पहले ही बतावा, हैं? ये हालात में तोका के कहे, पहले ही बतावा, पानी भरे गए, तोका आराम करे के है। कमवा के करे? अरे हम सबे कइ लेबे, घर में और सब कइ लिए, तू परेशान ना हुआ करा, फालतू में परेशान रहा तू। कहत ही ना, अम्मी फोन करे रही। अम्मी फोन करे रही? हाँ, मतलब अम्मी के लगे महीन फोनो करे तो बतावत रहे, ऐसे ऐसे होत है। हाँ। तो कहीं टेंशन जिन ला, का कहत हन, तोरे बाबा के भेजब, चली आओ। ठीक है, वैसे जाने हियाँ अकेले ही हम अंदर बाहर काम करत करत कुछ होइ जाए, तब हियाँ रहे आराम से अम्मी हिन देख। सुना, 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 हम बतावत ही। हाँ। ठीक है, आवइ दे। हमका कौनो इतराज नहीं ना। हियाँ अगर रहबू, तो तोहका कामे काम करे के पड़ी। ये और तो नैहरे चली जा, तो हुआँ तोहका आरामे करे के मिले, हम जानत ही। हाँ, ये हुआँ अम्मी तोहरे अम्मा हरे यहाँ, तोहरे बाबू हरे यहाँ, तो कुछ करौ न देइहैं। नहीं, नहीं, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। तू चला आराम करा, हम पानी भर के आवत ही। चली जाबे फिर? हैं? चली जाबे बाबा। हाँ, कौनो दिक्कत ना जा, ना इतने कामे काम करे के पड़े। हमहू सोचत ही तोहका आराम, नहीं तकलीफ न होए लड़के के, पहले ही बतावा। हैं? ठीक है। चला, हम लेके आवत ही पानी, जा। और बेटवा, राम राम। राम राम काका, और भले हा? हाँ, सब बढ़िया है। चला, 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 अब रहा दे, बाद में काढ़ब। आवा। चला। बैठा। हरे राम। प्रताप, का जनी कहाँ चला जात है निन्हन। ए प्रताप, आवा यार। हाँ। भैया देखा। और? बढ़िया है। वो पानी वानी पिए के लावा। नहीं, नहीं। पानी पिए। काहे का? नहीं भाई, देखा, अब इतने दिन में कौन हमें रोज रोज हम आवत अरे, हम कहा था, समधी के बाप है, तो हमरो बाप है, तो वो हमें कौन बड़ी बात किया है भाई? नहीं बेटवा, वो तो ठीक हटे, लेकिन जौन हुआ है, बचा है यही तो चल हो पाए। अभी वो फिर? नहीं। बैठा। तो और? सब एकदम बढ़िया है, ये कहत है, फोन करे रही। हाँ। नतिनियो। अच्छा। तो दुल्हनियो हमरे कहीं बहुत खुशी की बात, हम जान ले हुआ खुशी न एकदम आवत है। अच्छा, अच्छा, मतलब बताई फोन कइके। चल, अच्छी बात, या हमहू सबे बहुत खुश है, भगवान की कृपा से कनखुरी होइ जाए, आए? हाँ, हाँ। हाँ। ये नहीं, जान ठीक लगे। है, भले के यहाँ चला आया। आए नहीं, लियाऊ जा। हाँ? हाँ। लिया जाए क्या? हाँ, हमरे दुलहिन कही कि जा बाबा लिया आया वो जौन अटे। अब वो चाहे जौन होए, कोई होए, हमरो दुआरे तनी बाजे उजे मनई जाने। देखा काका, एक चीज हम बताए देई, ई चीज तो न हो पाए। हाँ? जौन कहे साफ काहे बिना कि भाई हमरो शौक ही है कि हमरे खियाँ नीके बेकार जौन कुछ होए, हाँ, हमरे खियाँ होए। नहीं, वो बतिये ठीक हटे, शौक हटे मानते हैं, लेकिन अब भाई, अब दू जने बतलानिया, हम कहे पहली बार आए, तो हम कहे भाई, हमरो तनी कुछ होइए, देखा तो कम से कम होइ गया हमका 7-8 साल, ये जान ला कतो कुछ चूचा ना। अरे, तो अब का चूचा हो? अरे, तो ही जौन फिर बाद में अपन करा चूचा। नहीं, दरअसल बात ये है कि भाई दुलहिन का है यहाँ, तो भाई देखा बेटू, अब जाए दे जौन अटे, ऐसी बात नहीं, जो शौक, जौन चीज है भाई, आवा हूँ चाहे अपन आराम से। देखा, हम ई कहत है, लागे बाबू, हुआँ। हम कहत है निकास, मनई है का, हमका सबे कहिए कि जौन ते खर्चा के डर के मारा जौन ते चला गए हैं। अरे ले। का करिए का? ले, ले जाए का, खा मीठा। चला ठीक है, हमारे कहे के मतलब है, हाँ। भाई गाँव देश हमारो कुछ बाटेन, आए, सब ये कहिए जौन ते मुँह चोराया है, एक ठे मिठाई खियाओ बिना। भाई, बतिये ठीक आटे, लेकिन अब का कही हम, ये जान ले कब कहाँ गए मनोज? ये घर में तो रहत हैं, घर में। घर में रहत हैं, मतलब? अरे, मतलब, घर में होंगे। जा देख, एक अधाई जाओ, इसे उनका बुलाया आओ। भैया का? हाँ। देखा, ई बहुत नीक नाय ना। काहे से कि देखा बेटवा, खुशी देखा दोनों जने का, लेकिन अब का करी, माई बिटियो जौन बतलानिया, अब का करी? का बताई, उहे हाल ये है। कहीं अब मान ले जौन कुछ हो करे धरे का, ये तो तनी यहाँ आवे गाड़ी वाड़ी तनी रास्तो ना है, पैदल हमका आवे पड़ी ढेर दूर। अरे वाह, वही कहती है खराब है चकरोटवा। अरे चक्के बनवा देते तो फिर अपन आवत हाँ। हाँ। कहत है खुश रह। कि यार, ये तो कहत हाँ कि हम लिया जाबे। कहाँ? हुई। हमारी जान दुल्हन फोन ओन कह रही हाँ। अपने अम्मा का। अच्छा। तो इनका पठाए यहाँ कि जा यहीं लिया आवा, और यहीं जौन ते सब कुछ होए हुआ जाए तो जौन अटे। लेकिन एहमन हम का बाबू बोल सकी थे, कहाँ हम का बोली हैं? बोले के मतलब का बा? हियाँ रहब ठीक नान का? नाही, ठीक था ये है, लेकिन हम का एहमन बोली, अब लिया जाए, ना लिया जाए। अरे यार, जब बाबू तू रहा तो हमका कौन जरूरत है बोले क्या कि हियाँ रहा, हुआँ रहा, हैं? हाँ, बात बराबर है, बाबू जे सही कहा था, चाहे हियाँ रहा, चाहे हुआँ रहा, बात बराबर। तोरे हिसाब से कहाँ ठीक रहे? हमरे हिसाब से दोनों जगह ठीक है बाबू, कोनो हमका दिक्कत ना है ना, हमें कोनो दिक्कते ना है ना। वैसे हियाँ ठीक है, हुआँ ठीक है, कोनो प्रकार के दिक्कत हुआँ थोड़ा रहे तो देखा, हुआँ ठीक रहे हुआँ। गाड़ी घोड़ा आवे कमर ये साधन। घोड़ा रहे ज्यादा ठीक है यार। नाही, मतलब कि ठीक, हमरे प्रकार से दोनों, हियाँ रहे ठीक, हुआँ रहे ठीक। ज्यादा तो यही रहे, लेकिन ठीक है, अगर जब मना है, कौनो दिक्कत, जोर जबरदस्ती बाबू जिन करा, जाए, कौनो दिक्कत ना है। देखा, हियाँ गाड़ी घोड़ा आवे, तनी कम समय आए, जगह कम आए। एक ही आवत है कि सड़क पर हुआँ तक बावे, तनी दूरिये पैदल चले के पड़त है। ना, एकदम एक ही ना देखे। और हमरे हियाँ जौन अटे एकदम सरपट्टा ऐसे लगा, ऐसे रोड, ऐसे दड़ाके आवा, ऐसे घरे उतरा। हाँ, वो ठीक है, ऐसा ना है ना। और बाबा, का हाल चाल है? सब एकदम बढ़िया है। का हो? हाँ? तो बोलते बंद कर दे। हाँ भाई, अब भगवान एक नातिन दइ दे, एकदम जान ला हमार खुशी होइ जाए, ढेर दिन होइ जाए। अरे यार, जौन कुछ खर्चा बर्चा हो का हमका करे क्या है, तू काहे बरे परेशान है? नहीं, हम परेशान नहीं बाबू, हम बिल्कुल परेशान तोरे चेहरा साफ झलकत है। अरे हम जौन लागे 25-50 हजार लाख जौन खर्च होए, हम कथा बरे जौन ते का हुआ ओका अचार डाउ का पैसवा कहे। अरे ठीक है, हम तो कुछ कहतो तो ना है ना। उहे तो हम लखत है, तू कुछ कहता है ना है ना। ठीक है, सब ठीक, हमरे बिना सब ठीक है बाबू, कोनो दिक्कत ना है ना। तो रहा दे फिर यहीं रहा। हाँ, और का? यहीं रहिए जानता है बाबा। नहीं, अब जौन अटे मेहमान हो, हम तो कहती बाबू। हाँ। न हो जाए, जा घूम हाँ, हाँ, बस, बस। घूम आओ, कोनो दिक्कत ना, फिर चली आई। जा घूम आवे, ओकरे बाद चली आई, फिर कोनो दिक्कत तो है नहीं। हाँ, अपन जैसे मन जमे अपन फिर चली। तो 10 रोज के बरे चली जाए बस। हाँ, जा घूम टहरी, कोनो दिक्कत ना है ना। आ हियाँ खाना पीना के? पागल, हाँ, का बाबू, बनाई लीन जे, का दिक्कत है? नहु बाटे, नमहु बाटे, बनाई लीन जे, कोनो दिक्कत ना है ना। आवाज इन गिनती करा ना, अपना अकेल करा। और हम आटा सान देब, तू सब रोटी बोर द्या, दाल चाउर पकाए दे, कौन दिक्कत है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दिमाग है। हाँ, और का भाई, से सब हम तो देखा, हमेशा सही सोची थे, बिल्कुल नहीं। तो भाई, जब सबका सलाह बा त ठीक है, अच्छी बात किया, कहो। हैं? कहो। मेहरारू उनका यहीं ज्यादा बोलबो। भाई, अब हमका किचाहिन ना करे क्या है? हाँ, देख ले जैसे हो बाबू, हमका दोनों मंजूर है, कौनो दिक्कत ना है ना। ये हो कि हम जा देख लिया दुलहिन कहाँ बाटी। हाँ। कल मायू कतो गए हैं ना? हाँ, ही गाँव में है, गाँव में रहा। और बाबा, घर के हाल चाल का है? सब एकदम बढ़िया है, ये जान ले कि हाँ। ए, किस कुकुर सुने तोहरे काट ले रहा? अच्छा, हाँ, ओए दिना जात रहे बेटवा, मजाक नहीं करता ही, जात रहे, कबो कबो जान ले, ज्यादा तू दुलहिन के बुला लावा, उन्हों से पूछ ले। कबो उ छूटे नहीं रहना, ऐसे जात रहे, ऐसे अचानक में काट ली, ये जान ले कि पंद्रहियन जान ले, चले नहीं पाई के पूरा माई ये पोंगवा भरे रहा? हाँ, बस कैसे बच गए ये जान ले। अरे तो डंडवा तो लेहे रहा थे हमेशा। तो वो ले रहे, लेकिन अब जाना तो होई तो होशियार रहे। हाँ। पीछे काटत है, वह जान ना मिलते। भर लिही मारबे, का करबे अब तो। का भाव? भर लिही अब का। झराया आ गई। हाँ, हाँ, झरवाए। हाँ, तो ठीक। ओकरे बाद डॉक्टर किया गए। तो आए हैं। कहत है कि एक तो कहत है लिया जाबे। हाँ? हाँ, तो हम कहत हन अम्मी भेजे हैं, लिया जाए भी ना। मतलब सब सधा बधा मामिला है, पहले से हमका लागत है। हाँ। मतलब ना समझे बाबू, हम प्लानिंग मतलब। तो हाँ, मतलब हम सब ना समझ पाई, हमार सब तो तू ना समझ पावत है। ना, हम तो दोनों बात पे राजी हैं, कौन दिक्कत हाँ, तो राजी। हाँ। राजी। चला ठीक है फिर। कौन दिक्कत ये है, जाते ही रहा, फिर अपन चली आओ। जा ठीक है, कौनो बात नहीं भाई। हाँ, 10-15 दिन बाबू घूम लेंगे ना, कहीं मनान हाँ, ठीक है, जा। जा, तैयार हो गया। अब का तैयार हुई के चली चले घर आई तो जाए क्या उनका का भाई? हाँ, तो घर जाए कहत का उतार दें कपड़वा। चुप रह। बाबा, हाँ? अभी धान उन की खेती कैसे है आपकी? ये जान ला कि धान उन एकदम पूरा बढ़िया से ला है। अच्छा। हम ही कहत है हाँ। कि देखा भाई, हम ई सोचत रहे कि यहीं रहे भाई, हमार जीव ना मानत है, तोका बता दी साफ। अबे मज्जी माने वाली का बात या, घर आइन जाती नहीं है। काका, बात तोहार सही है, हम सब मानते हैं, लेकिन भाई हम ई चाहते हैं कि जो का बा भैया? कुर्सी लेता हो, कुर्सी लेता हो। अरे नाई सब खड़ी रहे, बतावा। खड़ी रहे कि ना? हाँ। आ यहाँ लिया जाए। के का? दुलहिन का। चुप रहा, हम जाए देबे जानता है, कहन बरहे पुरुख हमरे पत्थरे पर दूब जामी तो हम आन के दुआरे करब। आओ बैठे, माई, बैठ। बैठ जा। बैठे, बताओ। राम राम। राम राम भैया, इहू बना रहे, उहू बना रहे, हम अपन शौक दूसरे के न दी। अब का जनी हम का ये तो ना कहत रहे कि अब इनके माई जो नट नहीं मानत यहाँ कहीं की चला आवे तो। का माई के माया बा, हमरे माया ना ने का चीज कमी के? नहीं भाई, काहे का भाई, कौन कमी करबे भाई, सब तोहरा आटे, हमका का हुआ? चली हम चार जन से हंसाई, क्योंकि पर हम जाई, हम अंत कह दे नहीं हरे में, तो हमका मनई का कहे? तब और का? ना, इनके अम्मा कहीं कि उनके यहाँ तनी जाम, ये रस्तो दूर परत है, जगह ना है ना। हमरे यहाँ ऐसे उतरा है, आए बे उतर ये सब कहीं खर्चा के मारा भेज दी। और का? समझत ना है, हाँ। हुआं केहू न कहे वाला रहे। न। देखा, हम बताई सोच, नैहरे के पदा ससुरे आवे के, ससुरे के पद न हो, नैहरे जाइए धमाका बजावे। अब का करी हम? उहे हाल जा, है। एकदम आई नहीं बात। या, ये ना हो। ना, यहाँ हम ना कहते ही, हम बाबू को ना कहते। हम तो ये कहते ही, यहू ठीक है, वहू ठीक है, अरे। कौनो तू दिक्कत है तो ना बतिया है। कहते ही रह जा। अब हम कैसे रागनी कही थी पकड़ी बाबू? जात है बेटवा, इनके विचार बा कि हमार मेहररुआ पोए जाए हुई। हुआ रहे तनी आराम रहे। हाँ, हियाँ जना हर ना धई के है। नहीं, जैसे अब हियाँ काम वाम करे के पड़े, तरह चिंगवा रही इनके अम्मा। चला, ठीक भाई, है देख भैया, ले जैसे हो, घूम टहर यहाँ फिर चलिए, हम तो कहत ही। भैया, हाँ? जा, जा। मन है जा, जा। अरे, कुल मिला के टोटल मन है। जा, जा, जा पहुँचा, जा। तो से कहना दिन की रागनी पकड़ जात है। जा, जा। अरे, मतलब हम ही कहत ही, जहाँ 2-4-10 दिन में घूम के फिर चली आई हैं। अरे का? यही अपन धूमधाम से करत जाए। हम एका कहत ही, एका ना कहत ही कि जाए वहीं रहे। हमार कहे मतलब ई है, अब आए हैं, चला ठीक है, 4, 6, 10 दिन के जाए का है, कौनो बात ना है ना। हाँ, जा। जा घूम आवे। हाँ, और का भाई? जा, लेकिन जाया कहीं नहीं आया। अरे, का हुआ, ये चला जइहें, वो चला जइहें, हम चला जाब, केहू चला जाए। ओकर बात ना है ना। चला ठीक है, जा का करी। हाँ, मनान हुई है सनी। हाँ यार। रात में। चली? चला। अब जो रट बेटवा, अब आदेश दे। चलो, ठीक है। हाँ। जय राम। राम राम। राम राम। जा। का तई? खुश रह। का दी कहो, जौन एक ही रस्तवा का था? बा, बा। आज ना? बा, ऐसे, ऐसे चला जा। अगवा मिल जाए सवारी ना? हाँ, हाँ। जा, बेटी, खुशी रहा। आवा, ऐसे चली। हाँ, जा, ऐसे निकल जा। ठीक है, अच्छा, राम राम, हाँ, चलता है। कर अपने खुशी भैन। खुशी भैन का हुआ, सब अपने मन क करा चाहत हैं। घरे में मनई वैसे हाथ का करबे? हैं? जौनी जगह है अपन लागे न, कहीं जगह बोले। हाँ। बोले का मतलब है, सब मालिक होइ जाए, फिर अपने से अपन अपन जौन जौन मन का है, तौन तौन करें। हाँ? हाँ, ये है। का बाबू, काहे ये तरह बोल? ए तरह, के तरह बोली, हमका बतावा? एके मतलब सारा आरोप हमरे ऊपर डालत है। आरोप का तोहार सही बा। समझे कि नाहीं? हम जानत रहे, हम जानत रहे, पक्का है तू हमें कहबा। केका कही, इनका कही कि उनका कही? बोल दीन, तनी की बोल दीन तो इतना बड़ी बात हुई है, हैं? जान पाए है को हम सबे भीतर बन गया, तब तक कहा था कि जा, जा, 10 रोज की अरे, मतलब हम दूसरे पर्पस से गए, तू सब गलत सोच ले, हाँ। चला ठीक है, जो उनका सोच ले, हटाओ। चला जाते हैं हम खेते में। जा। भैया। हाँ। दूर झोंक के लेके चला गा। जा, जा, हमार चलबा नहीं करत, बोले का। जा, जा। हाँ, जब अपने मन मेहरारू उनका या बोल दत खराब लागे, लग जा।